चला अब देखे अपने पतोहिया का देखे, नई नई पतोहिया आई, का बनावे आवत, का खियावे आवत। अतने रोज होई गए वही का आए, अबे तक का वही के हाथे का कुछ खावा नहीं न। बड़की का मंझली का बनावा तो खावा, छोटकी का बनावा हाथे का नहीं खावा। आज ओके परीक्षा लइन लई। छोटकी, छोटकी रे। का है अम्मा? बोली तो बहिनी बड़ी जल्दी टक्का से हमार पतोहिया बोलत। हाँ? ए बच्ची, हियाँ आवा तई। आइत है अम्मा, आइत है। आवे दिया तो बताई। का आय अम्मा, काहे खातिन बोलायो? हाँ जी, पतोहिया हियाँ आवत है हमें लगे। हाँ अम्मा, कौनो जरूरी बात है का? अरे पतोहिया, उ का कहे का रहा ना, किंचे पकौड़ी खाए के मन करत, किंची बनाई दे तू। बड़की के हाथे के, मंझली के हाथे के तो रोजे खाई। मुला दुलहिन, जब से तुम आई है, अब तुम्हरे हाथे के बनावा कुछ खाए नहीं। आज किंची बनाए खवाई दे तू। अरे सासू अम्मा, इमा कौन बड़ी बात है? अच्छा तुम बैठा, हम बना के लाए रहन। का या छोटकी, का या अम्मा कहती हैं? अरे कुछ नहीं दीदी, जौन है अम्मा कहती कि बहुत दिना से पकौड़ी खाए का मन करत है, बड़की के हाथे, मंझली के हाथे खाएन, तुम्हरे हाथे कब्बो कुछ अब खाएन नहीं न, जब से बियाह भवा, तो वह कहती कि जा पकौड़ी बना लाओ। अरे काहे सासू अम्मा छोटकी का परेशान करती? अरे हमसे कह देती, झटपट बनाए के लाई आइत। अरे तो का भवा, तो हुआँ भैंसिन के गोबर काढ़त रही, तो हम कहन ला छोटकी से कही दई, इहो के तो अब काम धंधा करे के चाही, और इही के हाथे के बनावा खाए के मिले। अरे दीदी, टेंशन ना लियो, हम जाइत है बनाए के लाइत है। जाओ, अच्छा जाओ, जाओ, कुछ अपन जौन है न समझ में आवे, और सामान वामान सट्टा ना मिले रसोइया में तो पूछे, ठीक है? ठीक है दीदी, ठीक है। अरे बड़की, तो अब ना करा कर ज्यादा रसोइया का काम, मंझली से कह दे, तो दोनों अपन दोनों मिली खेत का काम संभारा करो, इका जौन है छोटकी आई है, इका रसोइया संभारे दिन करो। आखिर करे तो बहिने तो पंचे जानी कौन गुण ढंग सहूर है। बियाहवा तो सकल देख के सबे का कर लिया बातचीत करके, लेकिन गुण ढंग सहूर तो बादे में मनई जानी पावत है ना, जब मनई जौन है कि खाना पीना बनवावत, काम धंधा करवावत तब। अरे अम्मा, तुमहू परीक्षा ही लेतू है। कही तो दी ना सासू अम्मा की पकौड़ी हम बनाए के लाई थे, लेकिन हमरे तो पकौड़ी बनावे के सहूर ही नहीं ना। अब का करी, कैसा का बनाई? हाँ? हे भगवान, का करी, कौनो उपाय सूझत नहीं, कैसा का बनाई, कतना नून डारी, कतना का डारी, कतना बेसन डारी, एक लोटिया पानी डारी कि दुई लोटिया डारी बेसन में, हमरे तो कुछ समझे में नहीं आवत। नैहरे रहन त महतारी के भौजाई के बातें नहीं सुनित रहन, चाहे जितना काम कढ़ावे उलरी लई ख्याल उलरी लई। अब हियाँ ससुरे में परत आ समझ में आवा। कि तब अम्मा का फोन लगाई, चुप्पे से पूछ लई अम्मा से, कसा बना था कसा नहीं, त अम्मा ही बतइहैं। हाँ, फिर जस जस अम्मा कहिहैं वसे वसे बनाई ले। Hello, hello. Hello, हाँ बिटिया। अरे अम्मा नमस्ते। ये अम्मा, तो ऐसे कुछ पूछे के रहा बताई है? का है बिटिया, का पूछे के रहा बच्चा, सबेरे में माँ फोन लगाई दी हो। हे अम्मा, हमका हमरी सास पकौड़ी बनावे के कहिन है प्याजे के, कसा का बनाई अम्मा, हमका उता ही नहीं ना। हाँ? अरे बड़कई जीजी, पकौड़ी बनावे के ताई अम्मा का लगे का अपने फोन मिलाई दी छोटकी। अरे बच्चा, जब कबो सिखबे नहीं भई, चाहे जितना तुमका काम धंधा कढ़ावा जात रहा, चला अच्छा बताए दई था। जा हुआँ रसोइया में बैठल जा, जैसे जैसे बतावत जाए वैसे वैसे कर लियो। छोटकी, ए छोटकी, फोन रखो तई। अरे मोरी मैया, हमरी जेठानी आ गई, का सोचिहैं कि इनका पकौड़ी बनावे नहीं आवत ही। का है जीजी? हे जीजी, जौन सुन ले गए बतिया सही है, हमका पकौड़ी बनावे नहीं आवत। अरे छोटकी, अरे अम्मा का पूछे कौन जरूरत है? हैं, सबेरे सबेरे महतारी का अपनी परेशान करी, जैसे तुम्हार महतारी जैसे हमार महतारी। ऐसे बिटियन कहिया कुछ ना आवत, महतारिन के ना परेशान करे चाहिए। महतारी टेंशन में हुई जाती कि पता नहीं हमार बिटिया कसक करत कसक नहीं। जेठानिन पे ऊपर जौन है कि आरोप आ जाई कि जेठानी कुछ बतौती नहीं, साथ नहीं देती हमारी बिटिया का। ऐसे ना कर, हम दुई दुई जेठानी हन, हमसे पंचे से पूछो, जौन कुछ ना आवे हम बतौबे, हम सिखौबे। हाँ, अपन जेठानी नहीं, बहिन बड़ी दीदी के तरह मानो। सही कहे हमार दीदी। ए दीदी, हम तो जनते नहीं रहन, हम जानी कि तुम पंचे सुनिहे तो हमार हंसी मजाक उड़इहे कि हमका पकौड़ी बनावे नहीं आवत है। अरे भक्क छोटकी, तो जौन सोचत कि जब हमहू ने ने आन है तो हमार यह दीदी, हमार जेठानी, यह सब कुछ हमका सिखाई, हमहू कुछ नहीं आव रहा, नैहरे में कुछ नहीं करेन, पाँच पाँच भौजाई रही, हम अकेली रहन नैहरे, कुछ नहीं करित रहन, खूब लाड प्यार से पली बड़ी हन। नैहरे में खाना बनावे तक का सहूर नहीं रहा। हमारी दीदी यही जेठानी सिखाई नहीं, यही तुमहू सिखाई दिया है। अम्मा का फोन करे, परेशान करे, कौनो जरूरत नहीं। अम्मा फोन करिए तो यह कहिहैं इनकी दुई दुई जेठानी है, हमका लागत जेठानी जौन है कि बतौती नहीं कुछ है। ऐसे नहीं हमका बदनाम ठहरे, हमका करे के है, हैं? आ चला हमरे साथे, चला। मोर रसोइया में चला, चला बैठ के तुमका बताई चले कौनी बिधि बनत पकौड़ी, ठीक है? हम मझलई तुम्हारी दीदी दोनों जनी बतउबे, तुम बनायो। आज बताई देबे, बिहान का जब कहिहैं सासू अम्मा तो वही तना बनावा करे, ठीक है? ठीक है हमार दीदी, तो हमको चला सिखाई दिया, चले नहीं अम्मा कहिहैं सासू अम्मा कि बहुरिया क पकौड़ी बनावे नहीं आवत है। चला सारी तैयारी होई गई, थोड़ी गोभी के बनाई लियो, थोड़ी प्याज के बनाई लियो, ठीक है? बनावत जाओ। ठीक है हमार बड़काई दीदी। ए दीदी, जब जस कहिया हम बनावत जाई तब दी हमका एक ठे गौनई सुनाई दियो, इहाँ सिखावत जाओ ना साथे साथे। अब लियो, इनका गौनइयो सिखावे का परी। नहीं, नहीं, दीदी सही कहती छोटकी, सुनाओ ना तई, छोटकी के मुँह से सुना जाए कहीं बीते गावत है। चलो एक ठे अच्छा सोहर सुनाई देत, हमरे साथे पुरियाओ, पकौड़ी बनावत जाओ। काहे करोवैला ललनवा सबेरे घुन घुनवा मंगाई देब हो। काहे करोवैला ललनवा सबेरे घुन घुनवा मंगाई देब हो। आजी से कहिबै, बाबा से कहिबै, आजी से कहिबै, बाबा से कहिबै, आजी से कहिबै, बाबा से कहिबै, चाचा से रोवैला ललनवा सबेरे घुने घुनवा मंगाई देब हो। चाचा से रोवैला ललनवा सबेरे घुने घुनवा मंगाई देब हो। काहे का रोवेला ललनवा सबेरे घुने घुनवा मंगाई देब हो। काहे का रोवेला ललनवा सबेरे घुने घुनवा मंगाई देब हो। ए दीदी, देखा गौनई गावत गावत हमारी पकौड़ी छानी गई। चली दे, चले आपो लोग सब जने खाई लियो। ए नाही, नाही, हम पंचे बजारे के खावा करी, चरफरी चरफरी ले आवत ही सब। हाँ, तुम जाओ, इनकी खातिन तीन नून मिर्चा कम डरवाए की वाली बनवाई गई, अपनी पंचन खातिन चरफरी बाद में बनाई लीन जाइए। जाओ दई के आ, सासू अम्मा ओनाती हुइहैं। ए तुमहिन दे आओ जा दीदी। अरे नाही, तुमसे कहिन बनावे के तो तुमहिन लई जाओ, कहि दियो हम बनाए के लाए ना, बाकी जौन गोभी वोभी की हम पंचे बनाई थे, जाओ दे आओ जाए। अच्छा, अच्छा, ठीक है। चला पकौड़ी तला आन दे, सासू अम्मा के खियाई, देखी का कहती। अरे सासू अम्मा तो सोई नहीं गई, जगावे का परी। अम्मा, ए अम्मा, ए अम्मा, माफ करे, हमका किंचा द्यार होइ गई पकौड़ी बनावन, तुम सोई नहीं गई। अरे का करी बहिनी, हवा बढ़िया चलत रही तो इठई नींद आएगा, सोई गए ना। ले आई पकौड़ी बनाए के बिटिया। हाँ अम्मा, ले आन है, लियो, खाओ तई, देख के बताओ कैसी बनी। अरे अतनी ही बनाए का बच्ची, अउ घर भरन खातिर नहीं बनी पकौड़ी? नाही अम्मा, अतनी ही तुम्हारी खातिर बनावा गवा है, खाई लियो। नहीं, नहीं, अतनी बनाए तो सब जनन का बला हमरे साथे, अकेला में थोड़े नीक लागत है। जितने घर में सब जने हैं, भैया उनका, देवर उनका, जेठानी उनका, सबका बुलाओ तई। हमें देखो आवाज लइके घुराई दे जिज्जी उनका। ए बड़काई दीदी, मंझिलाई दीदी। का आ छोटकी? अम्मा बोलौती हैं दीदी। आई थे, आई थे, कहूँ नोन ओन तो ज्यादा नहीं होइगा पकौड़ी ने माँ। औती हैं अम्मा सब जनी। का आए अम्मा, काहे बुलाए सबका? ए हमारी तीनी पतोहिया, आ सब जनी बैठ के साथे हमरे साथे पकौड़ी खावाए। अब बेटवा कहाँ गए सब जने? अरे अम्मा, मंझिला वो बड़का वो दुई जने चौराहे पर, हमारे पर फोन करके पूछा। अच्छा, अच्छा, कौनो बात नहीं ना। आ तीनी जने हमारे लगे आओ। आ बैठा हुआ थी, यहीं पकौड़ी खावा, अकेले थोड़े खाबे। हाँ, सब जने साथे मिले खाए पिए के चाहिए परिवार में। अरे ए अम्मा, ए, तुम खाई लियो, ई बिना नोने मिर्चा के कम की बनावा गई है। अपना बच्चे खातिन चरफरी बनाई देबे छोटकी। हाँ अम्मा, खा के बताओ कैसी बनी? नीकी तो बनी, देखन तो बड़ी नीकी लगती, चरफरी कुरकुरी कुरकुरी। आ पहली बार बनाए बच्ची? हाँ सासू अम्मा, पहली बार बनावा, हमका आवत नहीं रहा। और अपनी अम्मा से फोन लगा के पूछा है, तो दीदी कहिन अम्मा से ना पूछा, हम बताई थे, हम बनाई जैसे जैसे कही वैसे वैसे बनाई ली। ई काम बहुत बढ़िया करे बड़की, जौ सहूर गुण ढंग ना रहाय, इका सिखाव, नई नई आई हबै, इके सहूर गुण ढंग वत्ता नहीं, लड़कई पना इहे के, यह भौजाइन के महतारी के बीच बिटिया अकेली दुलहरी फुलहरी पाली गा होई, आ सिखाई दियो अपन धीरे धीरे इहे का आदत पर जाई, घर परिवार में यहाँ मिलजुल के अपन रही। ठीक है बड़का? अरे काहे नहीं अम्मा, जब हमका सिखाई लई गई, हम तो पांच भौजाइन के अकेली रहन, हमका तो कुछ बिल्कुल ले नहीं आवत रहा। जब हमका हमारी दीदी सिखाई दीहिनी, तो इनका काहे ना सिखाई दे? तुम टेंशन ना लियो, हम दीदी जेठानी है ना, काहे खातिर। देखा कहू का फोन आवत जाना। हमारे आए सासू अम्मा, देखी कह क्या रहे। हेलो, हेलो, अम्मा की तबीयत खराब है? कहाँ है? हॉस्पिटल में? अरे भैया आए थे देखे, देखा पर मशीन ले ले सासू अम्मा से तो। हे सासू अम्मा, हे सासू अम्मा। का यार, ये तनी घबरानी काहे? ए अम्मा, हमका मइके भेजवाई दे तू तई। अम्मा के तबीयत खराब, फोन आवा भैया का, अस्पताले में है अम्मा, बहुत बीमार है, देखी आई जाए। अरे बड़का, एमा उदास हुआ थोड़ा जरूरत है, महतारी महतारी बात है। जा देखा, जा देखि आओ जाए, जौन सेवा पानी करे को एक दो रोज रहि आओ जाए, जाओ, टेंशन लिए कौनो जरूरत नहीं, जाओ, जा बड़कउना फोन करो, लइके जा गाड़ी निकाल के। हाँ बड़कई दीदी, टेंशन ना लियो, हम दुइ जनी हन तो घर संभारे का, जौन छोटकी के नहीं हम बतउबे, तुम टेंशन ना लियो। सही कहा तू, दुइ जनी चली जाई थी। हाँ दीदी, चली जा, काहे टेंशन लेतू है? हियाँ करे धरे के हम पंचे हैं नहीं, हियाँ का टेंशन ना लियो, जाओ, जे रोज मन हुआ, जे रोज रहे, अम्मा का सेवा कर लिहो। हाँ, हाँ, जा पतोहिया, जाओ, हियाँ का टेंशन ना लियो, दुइ दुइ जनी यहाँ संभाल लिया है, जौन ना होई सपरी हम करवाई लेब। सबका बहुत बहुत thank you. हमरी देवरानी हुए ते ही बीत की, औ देवरानी होती तो अकरास करती, लेकिन हमरी देवरानी देख कत्ती बढ़िया है, पठाई रही जौन है खुशी राजी से। अच्छा, फिर चली जाई हल्दी से तैयार होके। जा हमार जिज्जी, जा। चलो दीदी, जिज्जी के जौन है तैयारी करवाई दीन जा, हाली से निकाली जाए। हाँ, चलो, चलो। ला दीदी, ला, ला दूध हमका दई दिया तई, हम लई लई। अरे नाही छोटकी, चल हम लिहे चली थे। अरे दीदी, हमरे रहते भाई तुम लइके चली हो। हे दीदी, बड़कई दीदी का फोन लगा के पूछा जाए जिज्जी का कि अम्मा, अम्मा हलुकानी कि नहीं हलुकानी। आई गई तुम्हारी बड़कई दीदी, तुम याद करतू रही, देखो आई गई। अरे बड़कई दीदी, बड़ी जल्दी आई गई, कहे ना दो चार रोज रुक लिहो, अम्मा के सेवा वेवा कर लिहो, हियाँ के टेंशन ना लिहो। अरे अम्मा हलुकाई गई है, फिर हम कहन दुई दुई जनी हो हियाँ, भैंसी हरा चार चार ठाई है, खेती पाती है, काव काव करी हो तुम पंचे, छोटकी का बे नहीं ना बे बाहर बाहर निखरे का, तो हम चली आवा। अम्मा, अम्मा भेज दिस कही जा हलुकाई गई, जा अपने देवरान का संभारो जाए। ए दीदी आई गई तो चलो फिर ठीक है, तुमका चाह बनाए के पियाई। हाँ चलो आओ। प्रभु आपकी दया से सब काम हो रहा है, करती हूँ तुम कन्हैया, करती हूँ तुम कन्हैया, मेरा नाम हो रहा है। प्रभु आपकी दया से सब काम हो रहा है। बहिनी, यही बीत के पतोह है, सबके घर घर हुए के चाहिए बहिनी। हाँ बहिनी, हमरी तीनी पतोहिया एकदम देवी, एक लक्ष्मी, एक गणेश लक्ष्मी, और जौन है दुर्गा, हमरे घर में सब बसती हैं, कौनो देविन के जरूरत ही नहीं, इतनी बढ़िया पतोह है हमका भगवान दिहिनी। बड़की पतोहिया कब आई गई? ए अम्मा बहिन तो आवा थोड़ी देर पहिले। अच्छा, अच्छा, अम्मा हलुगाई गई? अम्मा ठीक है, दो चार रोज और रह लिए, तू काहे चली आई है? कहा तो रहा कि दो चार रोज निश्चित होई के रह ली है, यहाँ छोटकी मंझली ओरी संभाल लेती सब कुछ। अरे अम्मा कहिन जा अपने देवरानी के संभारा जाए, हम हलुकाई गए तो हम चली आवा, हमरे हियाँ जुधरा रहा लाग रहा, का जानी कसक करती हुई है, कसक नहीं, काम धंधा ज्यादा है अपने घरे। हे अम्मा चाह बनाए के लावा, लियो पी लियो, अदरक के, लौंग, तुलसी, अदरक सब चीज डाल के लावा, जाहे जाहे के पीतू है तुम। देवा हमरे मन के चाय है, ला हम पी फिर। हे अम्मा, एक ठे बात कहे का रहा। का है छोटकी पतोहिया, बताओ का है? हे अम्मा, कही तरह हमार पायल टूट गए, बनवाए देतू, तई जोड़वाए देतू। अच्छा, अच्छा, पायल टूटी गए? पायल तो जानो बड़की पतोहिया के टूटी गए। अरे नाही अम्मा, हमार पायल टूटी गए, बिना पायलो के हमार चली, लोकल डाल लीना है। छोटकी ज्यादा जरूरी नहीं, नवेली एके बनवाई दियो अब्बे। अरे नहीं पतोहिया, ऐस काहे, तोरी पायल देखी बहुत दिन से टूटी, लेकिन पैसा वैसा रहे नहीं तो हम नहीं कहा, नहीं तोरी जुड़वाई देत। अच्छा एक काम करो, जौन है कि चलो तीनों जने, तीनों जन खातिर अपन कुछ लई दे, पायल वायल एक एक जोड़ी नाई लई दे, पुरान धरे रह दियो। अरे नाही अम्मा, फालतू पैसा ना खर्चा करो, घर में काम आ जाई। जाओ छोटका कहीं अपन जुड़वाई दिया जाए, चाहे नहीं बदलाई के लई दिया जाए, इनका जरूरी नहीं, नवेली हमका पच्चे कत्ता जरूरी नहीं ना। बहुत समझदार होइ गई सब जनी। अच्छा चलो चाय पी लई तो, तू बच्चे काम धंधा करो, हम जाई बाजारे हो आई जाए। बड़ी नीक चाह बनाए है, हाँ? मन करत स्वाद लैले ढकवालई करी। हाँ? अच्छा ठीक है, तुम पंचे तीनी जना अपन अपन काम धंधा जो करे होए करो घरन में, हम जाई जल्दी से हरचंदपुर से ले आई जाती बाजार से। ठीक है सासू अम्मा, हमई बच्चे खातिन परेशान ना हुए, ठीक है? छोटकी के ज्यादा जरूरी है कि खातिन ले आ पायल बदलाए के, नहीं छोटकी के लिए जा साथे। अरे नाही सासू अम्मा, तुम जहिबित के लई है, जौन डिजाइन लई है बदलाए के, हमका सब पसंद आए जाई, जा तुम बहिन, हम दीदी उनके साथे काम करौबे। अच्छा ठीक है दीदी हो बहिनी होरी, इतना साथे मिले रह जा, बड़ा नीक लागत देख के, हम जाई जल्दी से ले आई जाए। ती आराम कर लई छोटकी मंझली, तुम पंचे आराम कर ली तो काम धंधा करा जाए, काम धंधा दिन भरे रहता है। अरे नाही दीदी, तुम आराम करो, हम जाए जाए बासन वासन परे मांज लई जाए, कौनो बात नहीं ना, तुम थक के आई हो अम्मा के यहाँ से, तुम आराम कर लियो। बहुत समझदार हमारी दोनों देवरानी वा, एकदम बहिनी के जैसी मिली है। हमका लगता नहीं कि हमार देवरानी आई, यही बीत के भगवान देवरानी जेठानी सबका बनावे का चाहिए। का आराम फरमाऊ तू? कहाँ गई तुम्हारी दुई जनी छोटकी बहिनी आऊ देवरानी तुम्हारी? तुम ही आराम फरमाम जुटी, दुन्हन का काम पर लगायो है। अरे हम कहेन त उनसे दुइ जन से के आराम कर लियो, कहेन नाही दीदी तुम आराम करो, हम जाई बासन वासन मांज लई जाए, हम काहे कहू काम पर लगौबे। बहुत नीकी, बहुत अच्छी सोच है दुनहन की। आज हमहूँ अपनी दुलहिनी से परीक्षा लई, देखी ई का करती। हम का कही थे झिनकू की अम्मा? हाँ बोला, चाहवा बनवाई दई? अरे नाही नाही, चाहवा हम चौराहे पर से पी के आन। हमका आज तनख्वाह मिली है, तब लिया तनख्वाह धर लिया। अरे हमका काहे देत, अम्मा का देतू जाई, घर की मलकिनी अम्मा है, और तीनी बेटवा सबको कमाए कमाए लावत है, महीना में सैलरी जौन मिलत अम्मा का धरत है, अम्मा खर्चा चलौती घर का, हम ना लेबै। अरे धर लिया अबकी के महीना के, कह जाबे नहीं मिला। हाँ बतायो ना अम्मा से, ठीक है, अपने खर्चा पानी का धर लियो, तुम धर लियो। अच्छा हम जाइत, हमका काम है, देखी बतौती कि नहीं बतौती मोटकऊ। अरे बाप रे, अम्मा बड़ी जल्दी आइ गए, बड़ी हाली आइ गई अम्मा, बैठा भाई। हे पतोहिया, बोलाइ लिया सबका, छोटकी को बोलाइ लिया, मंझली को बोलाइ लिया। सामान सट्टा लायन, तुमका बच्चे के देखाई दई, पायल वायल जोड़वा लायन, बदला लायन। अच्छा अम्मा, उनका तो बोलाइ लिया भाई अम्मा, लेकिन लिया ही पहले झिनकू के बापा तनख्वाह दई गए हैं, लिया इनका धर लियो। हम तब से बैठे बैठे रस्ता अगोरित रहन कि अम्मा आ जाए तो अम्मा का दई दई, तो फिर जौन है कि काम धंधा करी, नहीं हमसे ऐसी वैसी हेराई जाई है। अरे हमका काहे का देतू है, धई लिया जा, जैसे तुम जैसे हम। हाँ, तुम्हें धई लिया जाए, जो खर्चा पानी का लागी तो मांग लिया अब। अरे नाही अम्मा, तुमहीं धरो, हमसे हेरा हेरे जाइए, तुमहीं धरो। बड़ी समझदार हमार पतोहिया, और पतोहिया हुआ चुप्पे गुट्टे से धर लिए। हाँ, यह कहा कि चलो हमार मनसवा हमका दी, चुप्पे धर ले, हमार खर्चा कामे आई, लेकिन हमार पतोहिया देखो कितना विश्वास नहीं तोड़त। अच्छा अम्मा, ले आई सामान, देखो छोटका मंझिला का बुलाई। छोटकी मंझिली। हाँ दीदी। हियाँ आवा तई, काम हम छोड़ी दिया, देखो अम्मा सामान लाई है, हियाँ आओ। अच्छा दीदी, आई थे दोनों जनी। छोटका देख लिया, अम्मा पायल वायल लाई आई तुम्हारी खातिर, देख लिया, और जौन लाई हुई। बैठत जाओ, सबकी खातिर साड़ी कपड़ा लत्ता सब लायन, पायल लायन है। तीनी जन खातिर तीन जोड़ी पायल लायन, तीनी जन खातिर तीन साड़ी लायन, ठीक है? अरे अम्मा, मना करे ना है कि हमका पंचन का फालतू परेशान ना हुआ, तब ही ना मानी नहीं। इससे कैसे परेशान ना होई, हमारी खातिर तीन की तीन बराबर ही हो। हले लिया साड़ी, एक एक तीनी जनी पसंद कर लियो। नहीं छोटकी, जौन मन हुआ जौन पहले ले लियो, वही के बाद ही मंझली ले ले, वही के बाद जौन मन होई जौन बची खुची हम ले लियाबे। हाँ, इनका दुनहन का जरूरी नहीं नौधा है, हमका कौन हुआ पुरानी धुरानी होई गए ना। अरे नहीं हमार दीदी, ऐसे काहे का तू पुरानी धुरानी काहे होई गई हो? ले लियो पहले, तुम ले लियो, बड़ी बड़का आई, तुम ले लियो पहले, फिर वही के बाद जो बची खुची हम पंचे ले लिया। हे हमार दीदी बड़कई, ए यह वाली ले लियो गुलाबी वाली, तुम्हारे ऊपर बहुत नीक लागी दीदी हो। हम कहा कि पहले तुम दुई जनी जो मन हुए जो ले लियो, वही के बाद हम ले लिया बाय। गुलाबी उलाबी नहीं, हमका कौनो हलुक फलुक रंग बाद में दे दिहो। एका ले लियो तुम पंचे गाढ़ गाढ़ पहिना, डार्क डार्क कलर। हाँ, तुम पंचे नहीं नौधा। अरे तनी समझदारी देखाई तो तुम पंचे बाटी न पइहो, का कही का चाहिए, बता पहले देखावे का है। हमार पतोहिया बहुत समझदार है तीन के तीनी। अरे भगवान ये, अरे राम हो राम। अरे का होई गा हमारी सासू अम्मा के? अम्मा, हे अम्मा, अम्मा। अरे अम्मा तो नीचे गिर गई, का होई गा अम्मा के? अम्मा उठाओ, ए अम्मा, अम्मा, सासू अम्मा, का होई गा अम्मा के? अरे ए झिनकू के बापा, अरे बहरवा हुआ चले आ, भीतरे चले आ, अम्मा के देखो का होई गा। का होइगा अम्मा के, का होइगा? अबहीं तो तुम सब जनी खुद से बतलातू रही, का होइगा? अरे देख बड़कऊ का होइगा, अम्मा गिरी परी अचानक है। अम्मा, ए अम्मा उठो, अम्मा। ले एम्बुलेंस वाला डॉक्टर के पास ले चला के परी हाली से। अच्छा तुम तीनी जने परेशान ना हुआ, घर में रखावे ज्यादा जरूरी, घर द्वार में ही रहा। हम जाई हाली से, बाइक में बैठा सुखा बुलाई लई और लेके जल्दी से जाई अस्पताल। हे दीदी, का होइगा अम्मा के अचानक है? अबे तो बतलाती रही नीकी नाकी, ऐसे कैसे अचानक बेहोश होई गई? पता नहीं बहिनी, हमारी सासू अम्मा कत्ती नीकी हवे। हे भगवान, हे प्रभु, हे श्री राम, कुछ हुए के ना चाही, कुछ हुए के ना चाही हमारी सासू अम्मा का। हमार सासू अम्मा एक जोड़ का परिवार का, एक जोड़ के रखे हैं, एक जुटता मई हमारा परिवार है इनकी वजह से। हे भगवान, हाँ, हम देवी मैया होरी प्रार्थना करित, हमार सुन लिया अर्जी। टेंशन ना लिया, टेंशन ना लिया दीदी, अपन सास इतनी अच्छी है, अपनी अम्मा उनकी तरह है। हाँ, महतारी सास में कौनो फर्क नहीं पता चलत है, हमारी सास का कुछ ना होई, टेंशन ना लियो। बस यहाँ सब जनी मनाओ कि हमार सास कौनी तरह ठीक होई जाए। हाँ, हमारे परिवार में यहाँ कौनो ग्रहण ना लागे चाहे भगवान। हमार परिवार बहुत अच्छा है, सब देवरानी जेठानी सास ससुर जेठ देवर सब एक मिल के रहते ही तने एकता बनाए रखे। हमारी सास कब्बो भेदभाव नहीं करती कहूँ में। आइ गए झिनकू बापा, का बताइन डॉक्टर? का बताई, का बताई डॉक्टर, बहुत टेंशन वाली बात है। यस का सब बड़कऊ टेंशन वाली बात, चाहे जितना टेंशन वाली बात रही, सब जने मिलजुल के टेंशन का हटारा जाई ना। बताओ तो का बात है? हाँ झिनकू बापा घबराओ ना, सब ठीक है ठाक होई, बताओ का है? अम्मा का जौन एक गुर्दा एक उठाई खराब होइगा, तो डॉक्टर कहिन ओका ऑपरेशन करके निकाले के परी, दूसर गुर्दा लगावे के परी। बहुत रुपया लगी है, 4-5 लाख रुपया बताइन है। अब कहाँ से लाई इतना रुपया? टेंशन सुन लिया बड़कऊ, कुछ अपने नैहरे से हमहू मांग लिया, मदद होई जाई अपने भैयन से, अपने बाप हुन से। हाँ, मांग लिया अपने बापा हुन से, टेंशन ना लियो। कुछ हमहू लाख भर रुपया मांग लिया, टेंशन ना लियो, हमहू मांग लिया। टेंशन ना लियो झिनकू पापा, टेंशन ना लियो, कुछ हमहू मांग लिया आ कुछ हमहू जोरे बटोरे रखेन, सब होई जाई। 4-5 लाख रुपया लागी तो कौनो बात नहीं, कर्जा काढ़ी लीन जाई, धीरे धीरे अदा कर दीन जाई। हाँ, लेकिन केतना मांग लीन जाई? मान लिया 2-3 लाख, 2 लाख बटोरे मिल जाई सबसे, यही और कही के, मान लिया 50-50 हजार सबका दे, इससे ज्यादा थोड़े कहूँ से मांगब ठीक है। अउ कहाँ से लावा जाई? 5 लाख रुपया लागी, कहाँ से लाई दादा रे दादा? जौन कमाई तो मेहनत मंजूरी करके रोज रोज वो खर्चा चल जात है, बचत हइये नहीं ना। एक काम ना करा जाए दीदी, अपन अपन सब गहना जेवर जौन शादी ब्याह में वही पंचे गढ़वाइन सब दई दीन जाए। हाँ, हमारे अम्मा से बढ़ के कुछ थोड़े, हमारे अम्मा के जान बढ़ के दई दीन जाए। और जौन है उन्हन का गहना जेवर रखी के गिरवी अपन ऑपरेशन करावे, जो धीरे धीरे होई छुड़ावा जाई, और ना होई पाई पैसा तो चले जइहे, चले जइहे गहना। हमारे अम्मा से जान बढ़ के कुछ नहीं ना, और नहीं तो बेच डारा जाए। नहीं, यह बात तो बिल्कुल छोटकी सुझाव सही दिहे। यह दिमाग हमारे आवत रहा बार बार कि गहना तो हइये है, कुछ नहीं तो गहनवा बेच डारा जाए, आखिर कब काम आवत, मुसीबत में तो काम ही आवत है। तो एक काम करो, जाओ जल्दी से हाली से अपन अपन लइके आओ गहना वहना, और जल्दी से जाई रेट वेट लगाई जाए जल्दी से। डॉक्टर कहिन जल्दी से जल्द ऑपरेशन हुए के चाहिए, जल्दी से जल्द। हमार परिवार खुशी परिवार, परिवार हुए के चाहिए तही बीत का, पतोहिया हुए के चाहिए तही बीत की। बताओ, आपन गहना जेवर बेचे तक का तैयार है हमारी जान के लिए। नहीं, आजकल की पतोहे कहाँ मर जाए, सास तो मर जाए, ससुर मर जाए तो मर जाए, लेकिन कऊ कहू कुछ 1 रुपया, एक धन दौलत या अपन गहना जेवर नहीं बेच सकती। हाँ बहिनी, यह हुए परिवार का खुश हुए का राज। हाँ, खुशी परिवार, सुखी परिवार, खुश हुए का राज यह हुए। अगर जान से बढ़ के जो कहू मानत तो एकदम खुश रहत परिवार। देख लियो, हमारी खातिन सब जनी कितना सोच रही, लेकिन हम गहना जेवर बहिनी ब्याचे ना द्याबे। हाँ, इनका पच्चे कुछ पता नहीं ना, हमहू पैसा रुपया चुराए लुकाए जमा करे हैं अपने बैंक अकाउंट में 10 लाख तक का। अब आज वह कामे आई। ए पतोहिया तीनी, हैसी आवत हो। अरे सासू अम्मा, ठीक होई गई, तिनी के नीक महसूस कर तू। टेंशन ना लियो सासू अम्मा, टेंशन ना लियो। हाँ, ऑपरेशन कराओ, पैसा में पच्चे जुगाड़ होइगा, तुम टेंशन ना लियो। हाँ, तुम्हारी जान से बढ़ के कुछ नहीं ना, पंचे अपन अपन गहना जेवर बेच दिया तुम्हारी खातिर। हाँ, हमहू अपन गहना जेवर जत्ते हैं कुल बेच दियाब, हमहू बेच दियाब, हमार अम्मा ठीक हो जाए चाहिए बस। ए तुम तीनी पतोहिया, कान खोल के सुन लियो, गहना जेवर बेचे कौनो जरूरत नहीं, अत्ता कहि दियो, तुम्हार पच्चे के उपकार मानित कि धन्य हो तुम पंचे, धन्य हो, हमरे घर की लक्ष्मी हो, देवी हो, पतोह मिले चाहिए घर घर यही बीत की। लेकिन गहना जेवर बेचे के जरूरत नहीं, 10 लाख रुपया हम जमा करे हन, तुमका पच्चे के नहीं पता रहा, ऑपरेशन खातिर कामे आ जाई, बची जाई है। तो भैया बनवारी जाओ, पैसा जौन है निखरवा ला 5 लाख रुपया। ए सासू अम्मा, काहे परेशान हो तू है? अरे नाही, सही में धरे हैं, तुम पच्चे मजाक ना समझो। बस तुम पंचन का पाए के हम धन्य होइ गए, धन्य। परिवार हुए के चाहिए तो यही विधि का। हाँ, बस और कुछ नहीं। यह है परिवार का खुशी हुए का राज। तो देखे बहिनी होरी, यह वीडियो आपका कैसी लगी? यह है परिवार का खुशी हुए का राज। आपका कैसी लगी, जरूर कमेंट में करके बतायो। तब तक के लिए धन्यवाद बहिनी सब लोग, भैया बाबू लोग, पूरी वीडियो देखे के लिए। दिव्या आरबीएल चैनल का सब्सक्राइब कर लियो बहिनी होरी, लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट कर दियो।